हाँ, तो दू तकिया के साथ एक खोल फ्री रहत है, एका कहाँ भुलाना है? ई बताओ, बियाह करत है त का लड़को फ्री मिलत है? ओकर आदत इतनी खराब है ना। का यार, तकिया पौते मान आदत खराब होइ गई उनका? तकिया पौते मान ना है। का? ओकर आदत मतलब इतना खराब है, जेहिन बेचे वाला होत ना, हाँ। सामान ले, कहे रुका घरे देखाए का होत है ना, हाँ। पिछवाड़े मोहार फोराया, ओके निकल जाए। ये आ गई आपके गांव में, आपके गली में नई ब्रांड की तकिया। तकिया ले लो, तकिया। ये राजा रजाई से ना जाई जाड़, एक तकिया मंगा दहना। ये आ जाइए, 100 रुपए में सोने का सामान, सोने का सामान। भैया, ए, हियाँ आवा। का भैया? 100 रुपये में कौन सोने का सामान है? भैया, जौन ली नहीं। अरे यार, ये तो तकिया है। अरे यार भैया, बगैर तकिया कबो सोए यहाँ? चुप रहा यार, हम सोचे जौन अटे सोने के सामान मिलत है 100 रुपये में। अरे तो यार, का हमहू उहे कहत हई, सोने का सामान, मतलब ऐसे लगाए के सोब्या तो सोने के सामान होइ गया। अरे भैया, यो कह देवा करा कि जौन अटे 100 रुपये मतलब तकिया लैला सोवे के ताई। अरे भैया, तकिया देखा पहले, कश्मीरी तकिया यार। तकिया ठीक ठाक लागत तो है यार, तो है। अरे हल्के में ना ले यार, भारी तकिया है। आधा किलो वजन है, बतावत है भारी तकिया है। तकिया कई किलो क होत है? अरे एक आध 2 किलो क तो होबे करत है। पसंद है? हाँ, पसंद है। का तोड़त है यार दाब दाब? पन्निया यार, फूटत या है। अरे ये से ना समझ में आए यार, खोल के देखो पहले। देखउबे तब देखब की। भैया तकिया जान ले एक नंबर के है। लागत तो है तकिया सही है। अरे यार, अभी तोका शंका है हमा? अरे खोल के देखउबे कि नहीं? भैया, 100 रुपया में केहू के घर दुआर नाई बिकात। सही है। ले, देखा। ये का बा, इस तरह देखत है यार? अरे यार, देखत है कतौ ऊंच खाल ना बा। का भैया, तू तकिया लेत है कि वाटर लेवी लेके निकारत है? अरे नाहीं जना, एकदम गर्दना क आराम मिले की। अरे चेक करा यार, पहुड़ के चेक करा, तकिया अगर सही न हो तो पैसा वापस। लावा चेक कर लेते ही, तोहार बात ये नहीं, वैसे चेक ना करी हम। मजा आवत है कि नाहीं? मजा ना यार, एमा सजा मिलती है। का बा भाई? एक कैती जो ना गटइये सही बैठत है, एक कैती ऊंच खाल बतावत है। अरे यार, तो हाँ खटीवा ऊंचे खाले है। अच्छा नहीं, फिर हमका ललकई देखावा, ई ना लेब हम, ललकई देखावा। यार, दोनों चीज एक ही या, कलर बदला है बस। हाँ, तो ई कलर ना पसंद है, हमका ललकई देखावा। तू यार, पता नहीं कैसे कैसे कस्टमर मिल जात हो यार। हाँ, देखउबे तो। लियो यार, देखो। हाँ, ई ठीक ठाक लागत यार, रुका बोलाई तो। दीदी हो। अरे ले लो 100 रुपए में सोने का सामान, सोने का सामान। का बा भाई? तुहन बोलाई ले। या खुद ही चली आई। का भा? अरे 100 रुपए में सोने का सामान। ई कौन सोने का सामान है यार? बतावा यार, हम ना समझा पाउब। ए दीदी देख तकिया तो। तकियो तो सही बा, मतलब ये तो कहत बाटे सोने के सामान। अच्छा, सोवे बिना सामान है। तो का हम मूरे में पैदा ही का 100 रुपये में तोका हम सोने के सामान देबै? हम सोचत रहे सोने के सामान मिलत बा, चली ली। देखा, एक से एक ब्रांड के, पहले तकिया हाथे में लेके देखा, तब क्वालिटी पता चले। तकियो सही बा, मगर कितने में देबे? बताए दो यार, 100 रुपए में सोने का सामान, समझाओ। 100 रुपये में तीनों है। ए भाई, तीनों ना, एक तकिया 100 रुपया में। बहुत महंग देत बाटे। अरे भाई, कम से कम 100 रुपये में जोड़ा तो दे। एक बात बताए, जोड़ा हियाँ बियाह नहीं हो जाता है। ऐसा करा, लेबे न करब, भल लेकर लग जा आप। अरे यार भाई, नाराज काहे होत हो यार? ऐसा कर भौजी, ले तोका हम दो ही देबे, चला, 150 दे दू भाई। 150 ना, 100 रुपया देब। कैसा कैसा कस्टमर मिल जात हो। चला ठीक है, जा लाओ दे, सवई दे। लेकिन हाँ, एक बात यह है। का? एकरे साथे खोल ले, एक परे जौन की 500 के खिया तबे मिले तकिया। नहीं रहा तो खोल, अपन रखे रहा, हम सी लेब। हम तो कहते दीदी धई दे जो ना इनके ले, इनके ना जाए हियाँ से। तो यार, कहती भौजी तकिया खरीदत, यहाँ तू भड़कावे में लागा है। हाथ ना लेंगे, जा तू। अरे यार भाई, एकरे साथे अगर एका ना लेंगे ना, तो मस्त सोने के सामान में मजा ना आए, जान ले हो। हाँ, तो दू तकिया के साथे एक खोल फ्री रहत है, एका कहाँ भुलाना है? ई बताओ, बियाह करत है त का लड़को फ्री मिलत है? तू ढेर के बकवास ना करा, आया चुपचाप तकिया बेचे, बता देते ढंग से बोले। का ढंग से बोली यार, बात कर, तकिया साथे खोल के फ्री देत है? मिलत है यार। इनका बताया भौजी, का जनी कहाँ के आवारा है, आई जा। अच्छा, तोहार भाई है ना, खराब लागत हो, गलती हो गई। एक काम करो, लाओ पैसा लाओ, 150 जाई हम। 150 ना, 100 रुपया देब, देत हो दे, नहीं ले जा अपन। पता नहीं का घिचिर घिचिर वाली आदत ना, हमरे समझ में नहीं आवत। आज चार कस्टमर मिलन, चारों वैसन करत रहा। जा दीदी, रखा पैसवा, ले आए दे इनका, हियाँ जाए, जब से आए हैं दिमाग खा ले हैं। 150 रुपये ना बना, 100 रुपये बा। ए, हमू सुना, हम कौनो देवार ना वही दिमाग खा लेते हैं, ठीक है? आप धंधा बिजनेस करे आए हैं। हाँ, तो धंधा बिजनेस करा, का चिल्लाता? जा, 100 रुपये लाइके दे, इनका बताई हम। अरे नाही भौजी, 50 और बढ़ाए हो, एकरे कहे में जिन लाऊ। चुप्पे रह, बता देते, 100 रुपया मिले बस, ऐसी ज्यादा मिले अरे ना। चला यार, तोहरा ही बात हम रखे, मान ला सवई के देत है, 2 सेट और लेव यार। ना, ए, अब 2 सेट ना लेब, अब रहा जा, चला। अरे यार, एक तकिया हाथ में लग देखो पहले। हाँ, तो अगर अबकी देखो ना, तो 50 रुपये एक सेट लेब। ये मुल्ला, तोहरे 52 जने आन, तू तकिया खरीद ले, तकिया मुँह ले, हैं? हाँ, तो जा फिर। अरे, पैसा मिले तब जा। ई बताओ भाई। का? यार, तकिया लइके गई, सोवत ना लागी यार। अरे, आवत होइहैं, तू तो और। ना ले। चला, तोहरे हाथे बोहनी करे, ये मनावा भगवान से हमार सब तकिया बिक जाए। अच्छा, और एक आध ठे दिखाई दे। आ देख, तू ना है। अरे, एक नंबर तकिया है, ले को ले ले जोड़ा और। नाहीं दीदी, इनके सबके कहे में ना हुई, इनका तो बेचे का है। तू यार भड़कावे में लाग है यार। और का, एक खिले है बहुत है, फिर कबो आवत रही है लौटे। एक काम कर, जा तो भैंसी के पानी चलाए, ऊ पानी पियाए और बताई जा। एक बार बताई, हमका पता है, हमका का करे का है? रहा दे, नहीं दिन के जीजा ही है, बिगड़ी है, एक ही ठिले। अरे जाओ, हमू हमार बिकाबई करे का। आ गई है, पता ना कहाँ से। ए, बरबराए ना, बता देते ही। कुछ ना यार, जाबे आराम करे का है हमका। जात ही। ये तकिया ले लो, तकिया, कश्मीरी तकिया। ए, तकिया वाले। का भैया? अरे, बड़ी गुहार लगाया है यार। गोहार ना लगाओ भैया, अब तकिया बेचे निकला है तो जौन आटा, अब गोहार ना लगाओ तो बिकाए कैसे? कितने के हैं? का तकिया? हाँ, तकिया ही है। ई भैया है 200 रुपया जोड़ा। 200 रुपया जोड़ा? हाँ। हमका कैसे देबे? अरे यार, तोहका देब उहै 200 रुपया जोड़ा, का हुआ कौनो तू हमार गर्लफ्रेंड है का? अरे मतलब हमका ले का है, बकवास करे नहीं बैठा है। अरे ले का, हमहू दे बैठा है, काहे बिगड़ा है लावा चाचा? खोला, खोला, देखाओगे पहले। अरे यार, बिल्कुल देखो यार। अबे, ये बगल में पड़ोस में भौजी लिही। अबहीं? चलाओ देखिए तो। तकिया पे सोउबे तो नींद बहुत बढ़िया आए का, जान ले। ना, शायद फुकना भरे है का यार, गुलगुल लागत ही है। फुकना नहीं तू काका, ये तो हो गया, मजाक करत है। अरे यार, हम तोका मजाक करे ला दिखात ही का? एमा रुई भरी है, कश्मीरी रुई। ई जहाँ दबाव दी, तहाँ पचकत ही है। तकिया का पाथर रहत का? अच्छा, कई किलो के होई? अरे यार, ई बतावा, तोहका एह पर सोवै के है कि एका तोहरे ऊपर सोवै के है? नाहीं, मान ले, ई हमरे ऊपर, हम एकरे ऊपर सोउबे। हाँ, तो वजन से का मतलब है यार? लावा, काठू और दिखाओ फिर। ना यार, यही देखो यार, हमको जोड़ा। सही सही रेट बोला। चला, एक दाम 150 में दुइनो लइ जा। मुला एक काम करब। का? पहले लइ जा, घरे वाले के देखाउब भाई हम। बिल्कुल यार, देखा। हाँ। क्या हम बैठा है, जा। बैठा रहा, विश्वास रख के बैठा रहा आराम से, घबराए जिन, तुरंत आवत ही हम। अरे काका, तोहरे बात पे हम जान ले, अटल ही, बैठा है, जा। हाँ, ठीक है, आवत ही हम, तुरंत आवत ही। चला, कम से कम दो जोड़ा बिकी। अरे काका, अउबे यार। ए, जा, जा, घुसुर जाइए, पता नहीं कितना देरी देखत है। का भो, केकर लखत है? भैया यार, एक जने लेहन तकिया यार। हाँ। कहन घर में देखाए आई यार, अभी अउते ना ना। उहे न वजन पातर के है एकदम। बस, बस, टीली जैसा है एकदम। मतलब तुहूँ फंसाई दिहिस। कैसे? ओकर आदत इतनी खराब है ना। का यार, तकिया पौते मान आदत खराब होइ गई उनका? तकिया पौते मान ना है। तो? ओकर आदत मतलब इतना खराब है, जेहिन बेचे वाला होत ना, हाँ। सामान ले, कहे रुका घरे देखाए का होत है ना, हाँ। पिछवाड़े मोहार फोराया, ओकी निकल जाए। का शोभा ये तरह करी है यार, कहाँ हेरब अब उनका हम? पाए चुके तकिया अब। अरे यार, पूरा दिहाड़ी बेच दे, 150 रुपया भाईवा पाई, तो कैसे देवाई देता यार? हम देवाए न पावे, ऐसे ऐसे धीरे धीरे भाव बहुत गिरी, हस्ती बनाए ली। अरे यार, हम कहाँ फंस गए आज यार? कितने की देता है ये? ये भैया, 200 रुपया जोड़ा है यार। कहो बस, सब बिकाएगी कि इतना बचा है? बस एक जोड़ा बचा है, खोल बची है बस। कितने की देता है ये? ये भैया यार, बताए तो 200 रुपया जोड़ा, 100 रुपया के थी। अच्छे। हाँ, चाही? ना चाहिए, हमार गर्दना पिरात है यार, ले। का हो, दुनिया के यार तकिया बिना गर्दना पिरात, तो तकिया लगाए पिरात है? ना है, ऊँच लगाए तो हमार पिरात है। अरे यार, लग जाए यार, अगर हम कहा तही घरे वाले के दे देबे, तो नहु सोचिहैं, हाँ, कहूँ खरीद के लाया है। चाही ना ले, लग जाए यार, जाने। भाई, वो तो यार चले ही गए नहीं यार, का बताई यार, घर में देख ली जाए के। मिले ना जाए, जितना देखबे। इस तरह तो यार, भाई, तोहरे गाँव में आवै ला ना आए बा। बस उहे रद्दी है, और क्यों ना आया है? अरे, अब उनका साथी संघाती हुई है, का जने का वही हुआ। या भाईवा, ये तकिया वाला आ गया। दरवाजो खोला। का करती है? का भा? एका कहाँ लइके निकरी है? ये आज लीन ही 100 रुपया का है। 100 रुपया का? हाँ। नाही। हाँ, 100 रुपया लीन, देखा कितनी नीक बा पहले। जो ना रहा का? हाँ। वो तो हमहू मिला रहा, हमका 200 के देत रहा है। असल में हमहू कहा था 150 रुपया, मगर हम लीन ना, हम तो 100 रुपया के लीन ही। ई सब फालतू चीज लेवा जिन करा। तो का भला लीन? एमा दे दी का भरी है, इसे कपड़ा कतरा नाटे भरा है, सब बेकार है ये। तो का अब हम के ले लेते, देखे में नीक लागत है। तब का बा, घरे फेरी वाला हो, कुछ जिन ले वगैरह, सब रद्दी सामान रहत है। चला ठीक बा, अब ना ले करब। ले ले तू फालतू, ये खर्चा बढ़वा तू। तो इहे कहत है हमेशा, कोनो चीज खरीदती रहिए ना, हम खरीद ले तो चिल्लात है ऊपर से। तो ओकर लेग ना रहे ना, हम और मिला रहे, हम तो ना लेन। तोरे पास दिमाग ना बा, ई बिना ना ले है। दिमाग ना है ना, तोरे पास दिमाग है? और का, हम देख ली नहीं। का करे लिहू तू हमका दी, लेग ना रहा तो का? अच्छा बिगड़ा ना, ना ले, फिर आए लौटा देब। हाँ। का भतीजा, काहे बिगड़त है? तकिए खरीद ली यार। अरे यार, तकिया हमें तो खरीदवाए है, नीक आ देखा। तू सारे ना की और मूड खराब करत है। क्या था बिना? तकिए का करे खरीदवाया? अरे यार, दरअसल में निमिये के तीरे लेट रहे है, कहत रहा ने 100 रुपये में सोने के सामान ले लेत, हम सोचे यार सोने का ही कहीं ले ले। सोने के सामान है? देखे के बाद तो ना जनान फिर। अरे फिर वो बताइस ना कि जो नाटक भाई सोवे के ताई यहाँ। सोने के सामान सुनी नहीं करबे भाऊ तुहूँ। चला ले ले है। वैसे सही है, जो तहत गर्दन में बहुत पिरात रहन है। हम ना लगाई तकिए, चला। लगाई तो पिरात ऊँच रहत।